कहाँ रहि गइन दादा हमार तीन के तीनों पतोहिया? अरे उन्हरे नहीं काटे गइन, और कहूँ गइन बकतही करे। अच्छा रे जा बहिनी, बिना एक गुस्सा के नाते हम बहुत ढेर बोले दिए हैं। गुस्सा को नहीं कहीं कहूँ भाग तो नहीं गए ना, हमार घर द्वार छोड़ के अपने नैहरे तो नहीं चले गए तीन के तीनों मिली। अरे दादा, गुस्सा के हमार तीन के तीनों पतोहिया नैहरे चली तो हमार का होई? हमें के दो रोटी सेक के खियाई दादा? नीक चाहबे का हमार पतोहिया हमें कहि के खियावे थी? हम लोग कबो कबो गुस्सा में कुछ ज्यादा बोल दियाइला। लागत है हमें खेतवा में जाए के परी, देखे के परी जाए के वही हिन कि कुल निकल गए, हमें छोड़ के, हमार घर द्वार छोड़ के चली गई कुल। काहे रुक गई जीजी? चल तू नहीं हाली हाली, बड़ा तेज घाम लागत है, घाम के नाते पूरा गटई अटई सुखा जाता। चल तू नहीं जीजी, रुको ना, जल्दी जल्दी चलो। जीजी रुको ना, चलो हाली हाली, घरे पहुँचते घरी हम नहावे ठंडा ठंडा पानी से, हमार पूरा देहिया झौस गया, झौस गया हमार जीजी गर्मी के नाते। चलो जल्दी जल्दी। अरे ललका दखिनहा, जौन तहरे लोग के हाल है, उहे हमरो हाल है। गर्मी से एकदम बेहाल है, एकदम बेहाल होइ गए हन। देख ई तलबो लगा, देख कैसन सुरसु सुरसु हवा चलत है, नीक लागत है केतना, ई नाते रुक गया नहीं। हाँ हमारी जी, हवा ये तो बहुत बढ़िया चलता है, ठंडा ठंडा हवा चलत है, लेकिन जानते हो बूढ़ा के खाए पिए के टाइम होइ गया है, गरियो तो होई है कि कहाँ चल कुल भाग के, कहाँ पंचायत करे थे नहीं के, अभी तक नहीं आए। जनबे करत सुबेरे कितने लड़ी है बाजी है, अपने लोग के नैहर खानदानी एक करे रहे, तो अब फिर से पहुँचते घरे फिर गरियावे लगी, फिर चालू हो जाई है बड़की दीदी, ई नाते हाले ले चलो, गारी को फिर से ना सुना जा हमरे, चली। जाइए ललका जीजी, केकर नाव लेके मूड पूरा खराब कर दियो। इतना ठंडा ठंडा हवा चलत रहा, इतना बढ़िया के, अब तू मार के पूरा दिमाग खराब कर दी। सोचन लगा तनी यहीं जुड़ाई ली, हवा चलत है बढ़िया से बैठ के। फालतू में बहन से भी नहीं एक हमन से लड़त रही, फालतू में एकदम से। मनो सरसों, गोहूं, धान, चाउर कुल हमरन के नावे लिखा है काटे दामे के। बहन जो मनई लगवाए के नहीं करवा पाई है, ई घाम में हमन के परेशान करी है। अब बीमार हो जाए एक दिन, दवाई लेके नहीं दिए कि हले खा लो ठीक हो जाबू। और काम ऊपर से नीचे लेके कराई है बुढ़न चोदर। हमार इहे मना कहाला कि बुढ़ंची गटइये डबल टाटा फिस हो जाए बुढ़ंची। लेकिन हाँ हो, बिन नहिया के बुढ़ंची बतिया सुन के तो हमरो मना इहे कहत रहा, मना कहत रहा ये टेंगरिया पकड़ के घिरा घिरा लेके बुढ़ंची खूब मारी। लेकिन का करी, अपन गुस्सा कंट्रोल किहन कैसे कैसे। ये ललका दखिनहा, ओढ़े के मारो गुअली, अब बोझा पटको, चलो यहीं बैठ के जुड़ा लिया जा। अब बोझा भुखान रहा चाहे कलकरान रहा, यहीं अपने किनारे। मने हमरे बनाए उनाए तोप के खाना आवा गया तो परस के खाए नहीं पाई है। और लड़े देखले उनके जांगर रहा था और कोनो काम करे दे उनके जांगरा सुलग जात है, आग लग जात है उनके जांगरा में। तो यही पटको बोझा, चलो जुड़ा ले जा यहीं बैठ के अपन। हाँ, हमारे बड़की जीजी, चलो बैठ के ही जुड़ा लेवा जा। हमारे बड़की जीजी है, हमारे तो मन कहता ही तालाबवा में एक आध डुबकी लगा ले और दहिया जुड़ा दी। का कहती हमारे बड़की जीजी? हाँ रे, देखे नहीं है तो हमरे मुँह के बतिये छीन ली है। जब इतना बढ़िया तालाब के किनारे हमरे हाल हवा चलत है बढ़िया बढ़िया, तही हम दू डुबकी लगा लेवे तो और जुड़ा जावा जी हमरे। तो बहुत बढ़िया बात की है रे, देखे नहीं है। चल ना, हाँ, जा, चल। हाँ, हमारे बड़की जीजी, चलो। अब का तोहरे दुनो जनी हमार मुँह टुकुर टुकुर ताकत ही? हमार मुँह देखले ना जुड़ाबू। चलो उतरो तालाब में, चलो उतरा जा, नहावा जा, तब जुड़ावा जाई। हाँ, हाँ, कितना अच्छा लागत है। बड़की जीजी, बहुत ठंडा ठंडा पानी है, आओ जल्दी से आओ, नहाओ, आओ, बड़ा मजा आवत है। अरे दखिनहा, गहिर तो नहीं बा ज्यादा, कहूँ हम डूब न जाई दादा। जा ये हमारे बड़की जीजी, तू भुला गई कि तू उल्टा तैरे आवत है। जब गोवा गावा गया अपने अपने मर्दन के संघरी, तो तू उल्टा तैरत रही, भीड़ लग गया, तू देखत कितना मने, तू देखत रहा, कितना मजा आवत रहा। तू काहे डरात हो? नाई डूबू, आओ, चली आओ जल्दी से। अरे दखिनैया, तो भुलाई गए रहे कि हमरे उल्टा तैरे आवत है। तब चल ललकी, चल, चल, जल्दी से चल, उतरा जा, हाँ, जा, हम रहूं। जुड़ाई गए रहे ना, ये ललकी दखिनैया, बहुत मजा आई गया, मजा आई गया। कितना ठंडा ठंडा पानी है। हाँ, हाँ, जैसे लागत है जन्नत में आ गए हमारे बड़की दीदी, जन्नत में बड़ा सुकून मिला था, ठंडा ठंडा पानी कितना है। हाँ, बड़ा मजा आवत है। अरे घुघटारो भतार काटा, गिरई मछली गति ज्यादा छटको ना, तहरे उल्टा तैरे नहीं आत, नहीं पता चले कि भगवान के हथी कट कटाए लेके चली गई। ये हमारे बड़की दीदी शुभ शुभ बोलो, ई कुल ना बोलो दादा, तोहार तैरे वो देख के हमू थोड़ा बहुत सीख गया है ना। हाँ, मजा आ गया, मजा आ गया। अरे ललका दीदी, तैरो, तैरो, जलपरी बन जाओ, जलपरी। हाँ रे, देख नहीं है, बड़ा नीक लागत है। ये हमारा घटाई में सो जाई पानी में, एकदम सो जाई, एकदम मजा आवत है। आहा, बहुत ठंडा ठंडा है पानी। हाँ रे ललकी, देख नहीं है, हमरो मन कहत है कि सो जाई, सो जाई, इतना बढ़िया ठंडा ठंडा लागत है, बहुत बढ़िया नींद आ। चल सो जाओ, सो जाओ, सो जाओ। बड़की जीजी, मन तो कहता है कि हम सो जाए, लेकिन हमारे घर पहुंचे घरे बूढ़ा बोला ना हमन के। ललका जीजी, अब जो बूढ़ा के एक बार और नाव लेबू, तू हम पौड़ाई देब, पौड़ाई देब, डुबाई देब तू, हाँ, जानी लिहो तू। अरे ललकी, बिना टेंशन के ते मजा ले, मजा। हम है ना, हमरे रहते बूढ़ा कुछ नहीं कर पाई है, ते मजा ले, मजा। एकदम से मजे से नहा, और कुछ नहीं बूढ़ा कर पाई है हमन के। हमार बड़की जीजी जब इतना कहा तू, चलो सो जावा जाए 10-15 मिनट, चलो सो जावा जाए। हाँ ललका दखिनहा, हाँ, हाँ, चलो 10-15 मिनट तक सो जावा जाए, आँख बंद करके सो जावा जाए, सो जाओ, तोहरू पर चलो। ये हमार तीनों पतोहिए, ललकी दखिनहिया मोटकी, खेतवा में ना हिन दादा, पता नहीं कहाँ चली गई तीनों की तीनों, कहाँ गई नहीं हम। अरे दादा हो दादा, अरे ये का किहे है? देखो तोहार तीनों पतोहिया तलबवा में पौरत हिन, पौरत हिन। देखो दादा, अरे दादा हो रे बाप हो बाप, तलबवा में कूद कूद आपन आपन जनवा दे दीन काकी तीनों पतोहिया। अरे बाप, देखो बचाओ हो बचाओ। कहाँ है तीनों पतोहियन के देख लियो दुल्हन, कहाँ है हमार तीनों पतोहिया? अपने अगवा देखो काकी, अपने अगवा देखो, तलबवा में कच्चे परानवा दे दीन तोहार तीनों पतोहिया, मर गईन डूब के कुल। देखो अपने अगवा। अरे मोरे मैया, अरे मोरे दादा, हमार तीनों पतोहिया, अरे मोरे बाप रे दादा, जौने का डर रहा हुआ तीनों कैली रे। अरे बाप रे बाप, अब हम का करी, अब का करी दादा? एकरे माने तुहे पहिले से पता रहा काकी, का भा रहा तोरे तीनों पतोहियन के संगे, का भा रहा कि उन पचने ई कुल कर मजबूर हो गए, का भा रहा काकी, बताओ तनी। अरे खुरपा बहू ज्यादा कुछ नाई बोले रहे, बस सरसोईया काटने खातिर बोले रहे, तो कौन पता नहीं कहा तो इनके लाए हमरे काटब, जाओ मनई लगवाए कटवाए लियो। जौने पाले तौने बोले दिया, कुल गुस्सा काहे रहे काटे, हम नाई जानत रहन कि हमार पतोहिया गुस्सा कराते ही कुल कह लियो दादा। अरे मोरे माई रे, अब का करी हम? काकी इतना बोलत रही, पता ही नहीं कि मेरा कथिन टर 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 हमेशा बोलत रही। हमरे सुने वाली तरास खात नहीं, कैसे इतना बर्दाश्त किए सुन के पतोहिया रहा थिन। आज तहरे वाली तरह तीनों पतोहियन के जाने चली जाए। इतना बोले के बाद तू बाज आ ना आवत रही, जहाँ लेके उन्हन के जनवा लेके छोड़ी जाओ काकी। अरे दादा, हम अपने तीनों बेटवन के कौन जवाबवा देब दादा? का कहब कि हमरे वजह से हमार तीनों पतोहिया अपन जनवा दे दीन दादा, अब हम का करी, का कहब अपने बेटवन से? हमरे बेटवन के जिंदगी खराब होई गई रे मोरे माई रे, रे मोरे दादा। अरे बनवारी के अम्मा, तोहर पतोहिया मिले ने, अब काहे रुआवे छी? कौन लड़ी कलाइन की हर बार हेरा जाई है, बुलाए भटक जाई है। अरे आ जाइए ससुरा तक के घर, जहाँ कहूँ होइए, घूमत घूमत होइए कहूँ। नाही अम्मा, जौने देखिन के तीनों पतोहिया चली, कब्बो लौट के आई है अम्मा, ना आई है। ऐसन कौन जगह हो दादा कि कब्बो नहीं है? इतना कौन गुस्सा कि अपन घर दुआर त्याग दे चली जाए, इतना गुस्सा में कहाँ चली? ऐसन कौन जगह है दादा कि नहीं चली ही कब्बो? हे बनवारी के अम्मा, तू बताओ, तू बताओ, कहाँ इन तोहार तीनों पतोहिया? हम जाई थे उन्हन के समझाए बुझाए के ले आए कि मनो जहाँ चार बात नहीं तहाँ खटकबे करी, तहाँ आ जाइबे करी, तो इतना नहीं गुस्सा चाही बहिनी लोग, चलो अपने अपने घरे, हम समझा के लाइबे। बताओ तू पहले कहाँ गई इन तोहार पतोहिया तीनों? अरे खुरपा का अम्मा, उन्हन के समझावे खातिर तुहे ऊपर जाए के पड़ी, ऊपर। कतना ऊपर जाए के दादा, कहूँ हिमालय तो तोहार पतोहिया जाके नहीं बैठी गई गुस्सियाई के। ए बूढ़ा है, भगवान की है चली गई अपन, जाबू समझावे पतन के, जा खो तो गोल वाला ही नदी में डुबाई डुबाई तू को मार ढारी, जा तू समझाई दे पतन के, समझा के ले आ जा। भतार काटी पतोहिया हमार हरदम भगवान से मनावत रहती कि हम मर मराए जाई, एकर रामक राज होई जा, लेकिन हम मरब उरब नाई, कतनो मनावे ई भतार काटी। अपने तो कहा दिवाड़न के तीनों पतोहियन के समझा के लावे के, जा तब तू ही नदिया में डूब के मर जा। देखो, तैरत हिन तीनों पतोहिया, जा, जा, अपने कब से कहा थे, जा हम समझा के लाए, तू जा, तू नहीं जा, तू तैरो ऐसे डूब के मर जाओ, जो अंदर तैरत हिन। हाय रे दादा, हाय रे बपई, तीन के तीनों पतोहिया अपन जनवा दे दिन, ऐसन कौन बात हो गया दादा कि इनके के बर्दाश्त नहीं भइल, तीनों अपन जनवा दे दिन, डूब के मरी गइन दादा। अरे बपई रे बपई, ई तो गजब होई गे दादा, ई का होई गे? ऐसन कौन बात बोल दिए रही कि मरी गइन तीनों जाए गई डूब के? अरे ये बनवारी का अम्मा, अब का होई गे? ई तो गजब होई गे दादा, अब तुहे चक्की की रोटी खाए के पड़ी, अब तुहे जेल जाए के पड़ी दादा, तू बहुत पतोहन के सतावत रही, बहुत औरन के उ करत रही दादा, अब का होई तोहार, जाओ चक्की की रोटी खाओ, जेल में रहो अपन, अब का करबू? अरे खुरपा के अम्मा, हमें बचा लो दादा, हम जेल ना जा चाहती बोले जगह पे, हमारे तो दादा वो नहीं बा, हम जेलिया के रोटियो नहीं खा पाए दादा, हम तो दुइया दिन में मर जा, हमें बचा लो खुरपा के अम्मा, हमें जेलिया में ना जाए दियो। अरे हमार दादा, ये का होई गया हमसे दादा, ये हम का कह दी, हमें ना इतना अपने पतोहन के सतावे लाग रहा दादा। अरे बाप रे दादा, अब का होई हमार, हमार तीनों पतोहिया हमारे वजह से जान दे दी ना पार। हमार तीनों पतोहिया हमें छोड़ के चली गई। अरे दादा रे, अरे बाप रे। अरे बनवारी का अम्मा, हमको कलेक्टर कलेक्टराइन थोड़े हुए कि जन तू हम बचा ले दादा। अब पुलिस केस होई, पुलिस आइया पूछ जांच करी है, का भय है, का नहीं भरा, तोहरे अलावा घर में केहू रहबे नहीं की है। तू रही तोहर तीनों पतोहिया रही, तू ही तो पकड़ी जाबू। सास पतोह में झगड़ा केहू, इतना बवाल केहू दादा, अब तुहा के हलाई बचा पाई। देखा तू अम्मा, देखा तू तीनों पतोहिया कैसन पौरत है, जन पर था बब्बू ने दिया तुरंत सोवत ही ना भी ने। हो देखिए, ये दुल्हनिया फोरे में सही में ऐसा लागत है, सोवे थी। अरे दादा, हो बिचल की पतोहिया ललकी देखो, और बड़की पतोहिया जान पड़ा था, बस सोवत हिन तीनों मिली, अब उठ के बैठ गई हैं तुरंते। ऐसा लागत है सोवत हिन, एकदम सोवत हिन तीनों मिली। अरे मोरे माई रे, अरे मोरे दादाई रे, ये तीनों मिली तोरे का कही रे, अरे दादाई रे दादाइया। अरे हमारा ललकी देखी रही है, मोटकी किया किया मरोटिया लगा लगा हम खियाई रे दादा। अरे मोरे माई हो। के रोवत है, केतना छटपटात है दादा, के हो देखी तो। ई तो दादा खुरपक माई, खुरपक मेहरारू हमार बूढ़ा हो। लागत है नु पतन के गर्मी लागत आही नहाए। रुक जा, बलाई थे नु पतन के बलाई थे। हे ललकी देख नहीं है, उठ, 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 हऊ देख के आ है नहाए, हमरन के देखी, देखा देख। अपन बूढ़ा आइन, खुरपक माई आइन, खुरपक मेहरारू आइन, देख, देख, उठ, उठ, तोने दूने मिली जल्दी से उठ। ई बुढ़ंची दादा हमरे सबके पीछा छोड़ी नाई, हमरे सबके पीछा करत करत देखो इहू तक पहुंच गई, पता नहीं कहिया मरी ई बुढ़ंची की हमन के पीछा छूटी। हे सासू अम्मा, हे खुरपक माई, हे खुरपक मेहरारू, आ तहरू बचन डुबकी लगा ले, बड़ा छूमंतर हो जाई। आओ जल्दी से आओ, यूं नहा ले तोहरो पतन तीनों जनी। अरे खुरपका अम्मा, हम बच गए दादा, जेल के रोटी काटे से बच गए दादा। देखो हमार तीनों पतोहिया जिंदा है, हम बच गए दादा। हाँ बनवारी क अम्मा, देखी तो तोहार तीनों पतोहिया जिंदा हिन दादा। कुल बड़ी एक्टिंग दार हिन दादा, जैसन लागत रहा कुल ओराई गहिन, जौन में लेटी रहिन, सूती रहिन। तो का सोचत विचारत हू बूढ़ा, तब तू ना आई रही, हम डुबकी लगाई दिए तू। हाँ, हमार तीनों पतोहिया आई था ना, हमू आई था, हमू बहुत गर्मी लागत, हमू आई तोहन के संगरिया, हमू नहाब आई था।